अम्मा, देखा, तोरे लिए ड्राप लेके आवा ही। का है ड्राप? हमका सब कुछ देखाए परत है, उलिन तो देखात है। जो सब चीज देखात है, तुका ई नहीं देखात है, 25 साल का रड़वा लौंडा बैठा है, ओके लिए लड़की नहीं देखात है। कौन है रे? स्कूल के बच्चों की तरह मुझे एक्सक्यूज मत दिया करो। अगर पांच मजदूर नहीं आए थे तो दूसरे पांच मजदूरों से ओवर टाइम क्यों नहीं करवाया? I am sorry madam. तुम लोग ये मत भूलो कि ये हिंदुस्तान की नंबर 1 फैक्ट्री है और मुझे ये फैक्ट्री दुनिया की हर चीज से ज्यादा प्यारी है, अपने माँ बाप से भी ज्यादा। और इसकी पोजीशन डाउन करने वाले को मैं हरगिज माफ नहीं कर सकती। Understand? You better understand. Kattappa! राजमाता। समर शंख फूंक दो। जा यहाँ से, जा यहाँ से, निकल। अबे चला जा लौड़ी, नहीं छित्तर लगवा दूंगी। जा यहाँ से, जा यहाँ से, निकल। अम्मा। का बाटे? अम्मी, जात है दीदी के यहाँ, दीदी के ले आवे, रक्षाबंधन निचकान है। जा तोहार दीदी का आना है, दीदी का आन के लउबा त रखिया का कुछ दियबा कि ना दियबा? अबकी सोचत है अम्मा ना, दीदी के राखी बंधाई, चरचक्का दे दी, बढ़िया खुश होइ जइहैं। हगै का गाँड़ नाहीं, लीलै का बियल, कमाए का 10 रुपया नाहीं, देइहैं चरचक्का। इतना चुभने। हे भोले बाबा, हर सोमवार का हम बेल पतई चढ़ावत ही, इसी मा मनोकामना बाटे पूर कइ दीन जाए। हाँ, त्रिशूल फेंक के मारब जो लड़की की बात करो तो। धीरू, एक बात बोली, बुरा तो न मानबा तू? अरे बोला यार, कब हम बुरा मानिन है? यार, तू हमरे किस्मतियो ज्यादा करिया है। मैं तुम लोगों के लिए प्रसाद ले आई हूँ, लो खा लो जल्दी से। खाई? नहीं, हम खाबे। नहीं, हम खाबे। हम खाबे यार। हम खाबे, हम खाबे। खाते हम खाबे। महाराज की जय हो। क्या समाचार लाए हो? जी महाराज, बहुत शुभ समाचार लाया हूँ। बताओ। जी महाराज, अबकी सोच रहा हूँ आने वाली रक्षाबंधन में अपनी बहन को पैसा ना दे करके उसे लंबी उम्र का आशीर्वाद दे दूँ। बस, यही बात तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे।